अरे बिमलेश बच्ची, तू आई हो? कैसी हो? हाँ, बहुत रोज पे भौजी के सुधियानियो। हाँ, ई नहीं कि कबो आओ, मिलजुल लियो। अच्छा बताओ, का हाल चाल है? सबही चाची हरे कैसी हैं? आओ बैठो तनी। भाभी, मैंने कितनी बार बोला है, मुझे विमलेश मत बोला कीजिए, विम्मो बोला कीजिए, विम्मो। अच्छा ये बताइए, क्या मैं बदली नहीं हूँ? मेरा चेहरा तो ठीक है ना? बताइए, आपने मुझे कैसे पहचान लिया? मुँहा तो तू मूँदेन हो बच्ची, मुला तोहार जौन ई झबरा यस बार अहै, यही देख के हम चीन्ह लिहन। हाँ, तोहरे यस बार जौन अहै, आरी बगल मा चार गाँव नहीं न। सही कहित है ना, यस बार जौन है, तू सबही कहाँ देखे हो, तो हम वही से चीन्ह गयन। हाँ, ओए मुँहा काहे लुकुआए फिरत हो? ई का ऊ किरणवा वाला मास्क लगाए हो का? भाभी, मैं क्या बताऊं, ये लॉकडाउन तो मेरा दुश्मन हो गया है। लोग तो सिर्फ बाहर जाते हैं तब मास्क लगाते हैं, मुझे तो 24 घंटे ये मुंह ढकना पड़ रहा है। आप सोच नहीं सकते हो, जब मैं सोती हूँ ना, मैं तब भी मुंह ढक कर सोती हूँ। मैं बहुत परेशान हूँ। यस का भा बहिनी, जौन तू यतना मुँह लुकवाए हो? हाँ, दिन रात ई मुँहे आपन लुको, ई का कइ डारे तू, हाँ? ओ, रही बात किरौना के, तो अपने गाँव तो यक्को मनई किरौना नहीं पकड़े है। तो कौन बात होइगे? खुल के बताओ तनी, तो हम समझी। हाँ? भाभी, मैंने कोरोना के लिए मास्क नहीं लगाया है, बल्कि ये जो पार्लर बंद है ना, ये उससे परेशान होके मुझे ये मुंह ढकना पड़ गया। आप जानते हो, मैं इस समय अपने बॉयफ्रेंड से भी वीडियो कॉल पर बात नहीं कर पा रही हूँ, क्योंकि अगर उसने मुझे देख लिया तो मुझे छोड़ देगा। मैं क्या करूँ? हम समझे नहीं बच्ची, का भा है तोहरे मुँहा मा? हाँ, तनी मुँह खोल के देखाओ। ओ वह भवानी कटऊ तुहार बॉयफ्रेंड काहे छोड़ देइहैं तू का? हाँ, बहुत जौन है अनोखे कहाँ गए हैं का? अरे हमरे गाँव में जौन है सब लड़के मर गए हैं का? सब खलिहरे घूमा करत ही। हाँ, भौजी अहन तोहार, चार छा ठू 10 ठी, जितना कहियो उतना बॉयफ्रेंड बनवाए देबे। और का, मुला तू अब हाली मुँह खोलो। हाँ, हमार जुअरा धकर धकर करत है। का भा है, हम देखी तो जरा। हाँ, खोलो अब। भाभी, लेकिन आप किसी को बताना मत, प्लीज भाभी। आप किसी को मेरे चेहरे के बारे में नहीं बताएंगी, तब मैं आपको अपना फेस दिखाऊंगी। मैं दिखा रही हूँ, लेकिन आपको प्रॉमिस है, आप किसी से कुछ बोलेंगी नहीं। अरे मोर ददई, ई कौन रूप बनाए हो बच्ची? अरे तूसे नीक तो वह सुरूपनखा लागत रही। अरे राम, जैसे टुबलिया धक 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 चलत है, ऐसे हमार जियरवा, अरे धकधकात है। अरे तुका देख के तो अरे डराए गएन बच्ची। ई कौन रूप बनाए हो? अरे ई का कइ डारी मुला, ई का भा मुँहे मा तोहरे? भाभी, प्लीज इस तरह मत डरो। और मैं क्या बताऊं, ये लॉकडाउन के चक्कर में सब बर्बाद हो गया। मोदी जी को पूरे देश का ध्यान है, लेकिन हम लड़कियों का नहीं। ये नहीं कि हफ्ते में एक दिन तो पार्लर खुलवा दें, अरे संडे संडे ही खुलवा देते। अब बताइए, मैं तो किसी को मुंह दिखाने लायक ही नहीं रही। भाभी, आपको एक दिन की बात बताती हूँ। राम खिलावन भैया, वो घर पर आते हैं और मैं ही बाहर निकली, तो मेरे से बोलते हैं, "ए बेटवा, जाओ अपने बप्पा का जरा है बुलाए लाओ।" बताइए, उन्होंने इस तरह, मुझे इतनी शर्म लगी, इतनी शर्म लगी। बस उस दिन से मैंने अपना मुंह ढक लिया और मैं मुंह खोल ही नहीं रही हूँ भाभी। मैं क्या करूँ? तू सबही पार्लर जाए जाए मुँह रेगा कइ डारे हो। अरे जितने बार नोचौबू, हाँ, वतने तो बाढ़े। अब तू देखो बच्ची, चनक साग जितने तू खोटो, हाँ, वतने तो फुलात है। तो ई का कइ डारेउ? हाँ, अरे ईसे बढ़िया जौन है घरे आपन सरसों बूक लियो सिली पे, उके उपटन लगाओ, देखो यक्को बार रह जाए कहूँ तो। अब देखो हम यतनी खूबसूरत होई, हाँ देखो, हन कि नहीं भैया हरो, तुहूँ बताए दियो इनका। अब हम यतनी खूबसूरत होई, हम कहूँ पार्लर जाइत है? कहूँ नाही, कुछ नाही। ओ तू सबही जाए जाए बहिनी रेगा कइ डारियो मुँहा, जो नोचौबू तो और का होए। हाँ। हाँ भाभी, आप तो वाकई बहुत खूबसूरत हो। और प्लीज़ मेरे चेहरे के बारे में किसी को मत बताना। अब मैं जल्दी से जा रही हूँ, उपटन लगाती हूँ, क्या पता फिर मैं भी आपकी तरह सुंदर हो जाऊँ। भाभी, प्लीज़ किसी को बताइएगा नहीं, मैं चलती हूँ। Okay, bye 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 bye. जाओ बच्ची जाओ, तू हाली जाओ। ओ सुनो, मुँहा ढाक के जायू देवी जी, हाँ, नहीं तो जौन है कुकुरवे खेद लइहें, ओ गाँव भरे के लड़के जौन है डराए जइहें नान नान। हाँ, तो जौन है आपन मुँहा ढाक के जाओ, जाओ, ओ सही करो। ओ भैया तुहूँ सबसे कह दी, हाँ, जौन बहुत पार्लर पार्लर करत हो, तो पार्लर फार्लर के चक्कर में ना परो। सबही आपन देसी चीज लगाओ। अगर करे क होए सरसों बूख लियो, लगाए लियो, दूध के मलाई है, लगाए लियो, हाँ, आपन ई बेसन है, ऊ लगाए लियो, ई सब आपन लगाओ। मुला ई पार्लर तो भैया गजब कइ दिहिस। अभी नहीं देख लियो, भवानी एक ठी गई हैं, कैस लागत रही, कौन रूप बनाए हैं, वहीं हमका देख लियो, न आर्लर न पार्लर कुछू नहीं। हाँ, मुला केहू से कम लागित है, बताओ तू सबही। हाँ, तो तुम सबही आज इनसे सीख लियो, अब पार्लर फार्लर ना जायो भैया, ठीक है? तो चलो हम चली, कुछ काम धंधा निपटाई। हाँ, इनके चक्कर में तो जौन है सगरो हमार समय रेगा होइगा, बर्बाद होइगा। ठीक है, चलो चली थी है, जय राम जी की भैया।